तेरी झलक सरफी श्रीवल्ली। हेलो, हाँ श्रीवल्ली। का रिचार्ज खतम होइ गया? अरे नाहीं, नाहीं, कराइ देब, कराइ देब। अरे तो तुरंत, हेलो, हेलो, हेलो। अरे यार, श्रीवल्ली रिचार्ज खतम है, गरमाई जात बा। कहा था रिचार्ज कराओ, तुरंत ही कराओ, रिचार्ज कहाँ से कराई? पैसा 1 रुपये जेब में हमरे बा नाहीं, भगवान, कहाँ से कराई अब? श्रीवल्ली, रिचार्ज तोहार कराउब, चाहे जैसे कराउब, चाहे हमका भीख ही मांगे के पड़े। हाँ, भीख ही मांगा, भीख ही सही रहे। बिहान सबेरे धंधा शुरू कर देब हम। श्रीवल्ली, तोहार रिचार्ज हो जरूर। पुष्पा, पुष्पा राज, मैं झुकेगा नहीं साला। तेरी झलक सरफी श्री राम दिला दे राम, देने वाला सीताराम। दे दे राम दिला दे राम, देने वाला सीताराम। पुष्पा, पुष्पा राज, मैं पीछे हो गया साला। पुष्पा, पुष्पा राज, मैं भीख मांग कर श्रीवल्ली का रिचार्ज कराएगा साला। ऊपर वाले के नाम से दे दे रे बाबा, भगवान के नाम से दे दे रे बाबा, श्रीवल्ली के नाम से दे दे रे बाबा। का हो, का चाही? पुष्पा, पुष्पा राज, श्रीवल्ली का रिचार्ज कराना है, भीख दे दे रे साला। भैया, गरीब आदमी है, बहुत गरीब आदमी। 2 रुपये दे गरीब को, तू लागे भाई साहब, गरीब आदमी, बहुत गरीब आदमी। का लखा दे रहे हो? उठाओ। ए, हाथ में कटोरा लिया है तो भिखारी समझा है क्या? इस इलाके का दौलतमंद आदमी है मैं, झुकेगा नहीं साला। ठीक है, जिन ले, हम ले लेते हैं। अरे नहीं, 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 बाबा, भाई साहब, गरीब आदमी, हम झुक जाएंगे, ले लेंगे, उठा लेंगे, गरीब आदमी, उठा लेंगे, उठा लेंगे। ससुर नाहीं के, भिखारी होबा अपने घरे के होबा, हम अमीर है अपने घरे का ही। 2 रुपये का औकात ना है, कहा तनिया इलाके के सबसे दौलतमंद आदमी है, साला झुकेगा नहीं ससुर। तेरा रिचार्ज खत्म हुआ श्रीवल्ली। मैं कराएगा रिचार्ज तेरा, मैं कराएगा, भीख मांग कर कराएगा साला। पुष्पा, पुष्पा राज, कोई भीख नहीं दे रहा साला। अरे भीख दे दे रे, श्रीवल्ली का रिचार्ज खत्म हो गया साला। अरे भीख दे दो रे, कोई भीख दे दो, श्रीवल्ली का रिचार्ज खत्म हो गया। अबे गरीबों का पाप लगेगा तुमको, कीड़े पड़ेंगे सालो। पुष्पा राज को भीख दे दो, श्रीवल्ली का रिचार्ज कराना है सालो। पुष्पा राज। अरे का पुष्पा भैया, बड़ा उदास लागत है। पुष्पा, पुष्पा राज, कोई भीख नहीं दे रहा है साला। काहे भैया, श्रीवल्ली तोके लूट के भाग गइन का? श्रीवल्ली के रिचार्ज खत्म होइ गई बाटे। कौनो भीख नहीं देते तो रिचार्ज करावे का। कौनो भोसड़ी वाले पैसा नहीं देते। कुल मिले गरीब के पाप लागे। कुल मिले कीड़े पड़े सारे, सब मर जाइए सारे। का पुष्पा भैया, काहे के रोवत है? पैसे वाली बात आए ना? हाँ। रिचार्ज ही करउबा ना? तो चला राजू, तो काम लगवा दी, एक दिन में ढेर पैसा कमाई लेबा, आप रिचार्ज कराई ला। का बात करा? हाँ राजू। सही में? हाँ, चला। चला जल्दी। फालतू रोवत है। का भैया? अरे, एक्को सीट ऊट खाली बा? हाँ भाई, खाली बा, खाली बा। अरे यार, बहुत रोवत हन, पैसा भी तू इनके कमो पर रख लेता। हाँ, हाँ, जरूर, काहे ना? आवा, आवा, चला काम करे। उठावा, लइ जा, लइ जा। अरे उठाओ बा राजू, का देखा था? पुष्पा! पुष्पा राज! मैं झुकेगा नहीं साला। अच्छा, अच्छा, ना झुकबा? नहीं। भैया, उधर ही आवा, तू इधर क्या हुआ? जानता भैया? हाँ। और इधर आओ, हाँ, हाँ, यहीं खड़ा रहा ना। ठीक। जा भाई, सारी के नाइस मार्क ने उलार दे भाई। ना झुकेगा नहीं पुष्पा, सारा बिना झुके काम होता। और तू सब हो आए, बिना जाने समझे पागल के गल की ये काम पे लगवावा है, हैं? कहा थे काम करे, कहा था, मैं झुकेगा नहीं साला। कौन नान हुआ है? अरे यार, का जानता है ना झुके हूँ? जब ना जानता तब कल ये कराया। ऐसे ऐसे कहीं चलते बाटे, सोच समझ ना आवे चाहिए, हैं? अरे यार, का गरमात है? उ बेचारा रोत रोत आई, कहत बाटी जात है सिरवल्ली के रिचार्ज करावे खातिर पैसे मांगत रहा। हम सब कहे चला तोहार काम लगवा देई। हम सब कहे चला तोहार काम लगवा दी। अच्छा ही निकल ले जा, भागत जा, भागा। अरे जाते अभी के पर बेटे जाते हैं। अरे चला जा, कहा था शांति से। और तई रे, हाँ? लीन ताई। अच्छा जा, ठीक है, जा। हाँ, गरमा जी ना, मुँह ना फेर दे। हाँ, नहीं, नहीं, जा, जा। हाँ ससुर, बना हाँ बड़का सेठ, हाँ फेंकत हन गोबर। चली मारी का साले के? नहीं, नहीं, रहाई दे। नहीं, छोड़ो साले, छोड़, छोड़ो हम लोग को, छोड़ो ना। अरे नहीं यार, पगला ना का? हरगो सरगुल इन पे गड़िया उड़ी काट ले। अच्छा, हाँ, हाँ, सही कहा था, सही कहा था, गाड़ काट ले साहब। पुष्पा, पुष्पा राज, मैं झुकेगा नहीं साला। ये सारे न कोनो मिल नौकरी देते हैं, न कोनो मिल भीख देते हैं। सारे कुल मिले कीड़े मरे सब मर जाएंगे सारे, लेकिन मैं कभी झुकेगा नहीं साला।